सोना मोना है। Happy birthday to you, कुकुरा, कुकुरा। चुप, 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 चुप। कुकुरा ना है, पिल्ला, डॉगी, मेरा प्यारा डॉगी। कुकुरा। हे! हाँ। दाँत जिन निकारा पान ठे तीन हाथे के। हे, रुक जा। अरे ससुर। सबही से प्रीत लगइबू तबई सुख जीवन, तबई सुख जीवन के पइबू। सबही से प्रीत लगइबू तबई सुख जीवन के पइबू। हे माई। का हुआ है? पैसे दे त कापी लेबै। कापी लेही, कलम लेही, इनकर हमेशा चुका रहत। सियाही से लिखा करा, नरकट एक ठे बनाई ले छील के। हम सबे उस लिखत रहे और सियाही घोर लउही का बोर बोर लिखा करा। हे देखा, देख होई ता ना, बकवास जिन सुनावा करे, ठीक है? हाँ, तो पैसा नाहीं बाटे, रोज पैसा, रोज कापी, रोज कलम, लिखे एको अक्षर आवत ना, बस पन्ना फाड़ फाड़ खाली बहाई ही गोल गोल बनाई बनाई। झूठ जिन बोला कर, पैसे देबू कि ना, तो का करे पढ़ावत हो ना जाब पढ़ाई। हाँ, इहे ऐसे स्कूलवा में करत हूँ नौटंकी, कुल मिली बतावत हैं कि तहार बिटिया पढ़त ही ना, बस पन्ना फाड़ फाड़ गोली एक बहावत नदी गाड़ा बताए रहा, नटई छाप देब ना, मरू जाए। हाँ, ई माई हो। हाँ भैया। माई। का? पैसे देता हूँ। अब पैसे का करबा बेटवा तू? हमार जौन पिल्लो ना लाई है, हाँ। ओकर पिल्लो के ना हम बर्थडे मनाउब। आज जाब ना, केक लाउब, गुब्बारा लाउब, कुल दुनिया भर के झालर मालर लाउब, और मूड़े में लगावे वाला लाउब ना, पूरा बर्थडे मनावे वाला। अच्छा, ठीक है बेटवा। हाँ, पैसे दे। निक काम करे के चाही, अच्छा सोच रखे के चाही तू बेटवा बढ़िया हमरे। हमार तू माई निकई माई हो, लाओ दे। ए टकलावा है, हम माई से मांगे कापी भी पैसो का ना देन पढ़ाई लिखाई खातिर, और फालतू पैसे दे देन कुकुर के बर्थडे मनावे खातिर। ए, चुप रह, बोल जिन, ठीक बा? उ पिल्ला मारे, ओका कुकुर जिन बोल, ठीक है? ओका हम लगे लगे सोई थे, ओकरे साथे खाना खाई थे, ठीक बा? हमरे पिल्ला का उल्टा सीधा ना बोला। हाँ, देखी थे, एक थरिया में अपनो खाबो, हम चपड़, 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 चपड़ कई को हो खाए, एक गिलास में अपना पानी पीबो, हम पिए उहो, अपने बिस्तर पे सोबो, छी, छी। ए, खबरदार, हमका भले बोल दो, हमरे पिल्ला कुछ जिन बोलो, ठीक बा? हाँ, वैसे तोहरे के नाई थोबड़ा हो पाए भाई। हे, रतिये मोबाइल सोइ जात हू, उ बेचारा जागत रहत, केहू के दुआरे हिरके नाई देता। हाँ। हाँ। बताओ, बताओ, हुआ। हाँ, एक दिन ना कुकुर, और माई ये देखा, ये 500 देउ, 500 में कुछ होए? अरे बेटवा, उतने ब्याह हमरे लगे, उतने में adjust कइले। यही में देखा, काव काव ले, अभी हम गुब्बारा लेक बा, केक लेक बा, फिर मूड़े में लगावे वाला लेक बा, जौन ऐसे ना लगे, हैप्पी बर्थडे वाला। हाँ। और गुब्बारा उब्बारा, झालर मोती ओती कुल लेक बढ़िया से। अरे, पहले न बताओ तो जुगाड़ पानी के रखे होती, अब अगले साल पहले न बताई दी है, तब ढेर पैसे अगले साल ना आए, जौन बर्थडे हमरे मने पे लगता अच्छे से मने, ऐसे लुलुई भुलुई बर्थडे ना मने, ठीक बा? हाँ, तो ले जा। बात सुनो हमार तू, हाँ। हम उधार कर दिया तोरे नाम से, ठीक बा? अपन दे दू। हाँ, जा कह दिए, जा। ठीक बा? हाँ, जा। बात सुना, ए, रुक जा। जा। माई जाते हम जाते हूँ, जल्दी केक लेके आउब। हाँ। और ओकरे बाद ना गाँव में ना सब हम कह देब। हाँ बेटवा, ई तो हम भुलाए नहीं आई रहे हाँ, हैं। और तू ना हे, हे, जा नदी गाड़ू जाता ना, का हमार दिमाग को खाए जा। चुप रहा, बतियाई दे। और बेटवा? तू ना कुर्सी उर्सी लगाई दे, कुल बिछाए चदरा उदरा सब मनई यहीं दुआरे। अच्छा, ठीक बात हाँ, दुआर उआर भरवाई दे। हाँ, हाँ, हम कर लेते। जाई तब? हाँ, जा। हाँ, जाई थे लेके आई था आज हमारे पिल्ला के बर्थडे में। दुआर ना तार मुँह आओ बाहर दे बाबा, नदी गाड़ू आवा। अरे तू रहे, हम कर लेबै खुदई। हाँ, बूढ़ा रहे तो भाई, बस करे के रहे ना। बिट्टी है, कौन बिट्टी हो? कह दे, पैसा दे, हमको बता दे पहले। पैसा दे दे, पैसा दे, तू तो रोज पैसा ले जा, तू बेटवा हमार कभौ ना ले जातई। अउ हो लइ गयो हम निक कामे बदे। हाँ, हाँ, मनई कड्डे बड्डे सब मनावत हैं, कुकुरे बिलार के मनावत? हाँ, कुकुरे बिलार का मनावत हो? ओ कुकुरे बिलार के बर्थडे मनही ना? जौन अपने भैंस गोरू है ना, हम उन्हन के बर्थडे मनाउब, और जौन लीलगाय साँड़ और जात रही ना, उन्हन पकड़ के बान्हब और हमको पैसे दो, हम बर्थडे मनाउब। अरे, तू तो खाली बोलही में तेज, यहू कचर, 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 कचर एक सांस में धई देत हू। हाँ, तो दा हमहू पैसा दा ना। जा पढ़ा लिखे चुप मार के मनई की नहीं। हाँ, पढ़ा लिखा अपने मोहल्ला में पढ़ी कि अपने थोबड़वा में पढ़ी? हाँ, तोहरे आज एक घंटा बाटे, कापी कलम नाई ने, किताब नाई ने तोहरे? नाही, नाही ने। हाँ, तो जिन पढ़ा जा, कोनो तीर ना मार देबू, बेटवा हमार कमाई, तू तो जाबू दूसरे घरे, रहाई वैसे ही है। हाँ, हाँ, हम तो जात दूसरे घरे, देखा तोहका एक दिन ना मार के खेदिन बताऊ। अरे तब कहो, हाँ। इतना निक हमार बेटवा, वो हमें मार के खेदे। हमहू पैसे दे दो, हमहू साँड़े के बर्थडे मनाउब। हाँ, जा। कबाहत कइ दिहे यहीं एकदम से, मूड़ वैसे पिरात है गर्मी से। रच के नजरी से ओट नाई भये कि पता नाई कौन घछोली नाई ना कुल घसिया छील लई जात ही चोरी चोरी। बड़ा रीस लागत है, हमरे गोरू बछरू जना हइये नाई है। का छटंका भौजी? का है देवर? अरे आज तोहार ना जौन है ना हमरे यहाँ नेवता है, ठीक बा? नेवता? हाँ। का भा, तोरे हियाँ कुछ पड़ा बा का? हाँ, हमरे घरे चली आओ, ठीक है? तोरे माई के लड़किया भा का? अरे एकदम पगलेट हो के सोल्टा बोलत हो तू। अरे पूछ ले का होई गवा? सहूर नान, उल्टा सीधा ना बोला करा, ठीक है? पहले बात सुना तू हमार। हाँ, बताओ। आज जौन हम पिल्लो एक खना लाए रहे। हाँ, हाँ। आज हमार दुलारे के पिल्ला है, ओकर बर्थडे है, ठीक बा? कुकुर के बर्थडे? फालतू बात ना करा, हमरे पिल्ला कुकुर जिन कहा, ठीक बा? ए, कुकुरे कुकुर ना कहा, तो का सोना कहा? चुप रहा, वो हमार डॉगी है, ठीक बा? डॉगी है। हाँ। चला तो पनीर सनीर बा? देखा, पनीर रहे, केक रहे, मलाई व्यवस्था, समोसा, चॉकलेट, डेयरी मिल्क कुल रहे। हाँ। का जिभिया लपकोरत हउ बहिन ऐसे? अरे नाही पगलू, हँसी आइ जात है ना, और जो नाही, उ जौन बतावत है ना, तो मनवा ना टपक जात है हमार। टपक जात है, ठीक बा, टाइम से आ जाऊ, हाँ? ठीक बा, तो लड़के बच्चा सबके नेवता बा? सबके पूरा परिवार सहित आऊ। अच्छा, ठीक बा। हाँ। हम कहे नाही तो उनके झारखंडू क तरह जो ना एक जने के बुलावा, परिवार के एक जने के। टाइम से आ जाऊ ना, अगर टाइम से ना आऊ ना, तो फिर उनका दोनों पतरी चटबू। नाही भैया, हम टाइम से पहिले पहुँचब। हाँ, ठीक बा। ठीक बा। और कुछ? और कुछ का हो? घसिया छिलवउबा का रचि के? घास ना छिलो, हम जाते जाते केक आना है, ठीक बा? ठीक बा, जा केक आना। हम जाते बाजार केक लेके आओ, तुम्हारे घरे पहुँचे। तो मेहररुआ कहाँ बा? अरे चुप रह तू, मेहररुआ, हमार शादी कहाँ भई है? तोहर बियाह नाहीं भवा बा? अरे तू कुछ जनतू नाहीं। अच्छा, सुने तोरे अम्मा के लड़किया हुआ बा? भौजी, फालतू बात ना करा, तू उल्टा सीधा काहे बोलत हू? उल्टा सीधा नाहीं देवर, जौन सुनत है उहे कुल हम तोहे बतावत है, जाने? फालतू बात ना करा, ठीक बा? नहीं नोसर भौजी, तोरे लड़किया हमरे माई का हुआ है? हमरे भगवान देखत आ, देते नाहीं है। कई साल होइ गवा, आज बियाह हमसे कइ लेता तबो तू। माई हमरे पुरनिया ने उल्टा ना बोला, ठीक, जाते हैं मार्केट, हाँ? अच्छा ठीक बा, जा। टाइम घरे पहुँच जाऊँ। आ जाब, लड़किया बच्चा सहित पूरा आ जाब, देवरनिया के दो तीन ठे लड़किया न हैं। हाँ, तो टाइम से आ जाओ, अगर अच्छो लेट के हो ना, फिर बता तोरे अगर बदा रहे तोरे किस्मत में ना, दोनों पतरी चटबू। अरे नाहीं भैया, तोरे यहाँ केक ना पहुँचे रहे, तब हम फाट पर। ठीक बा, जाते ही हम। ठीक बा, जा। चला भैया, आज कम से कम संझा का ही खाना ना बनावे के पड़े, नाहीं तो वो चूल्हा फूँके के पड़त है। कम से कम ओकरे हियाँ जाबे, केक सेक मिले, जो ना पूड़ी सूड़ी मिले, दबाए खाब, गठियाऊ लियाऊ, नहीं का पता बाटे। No, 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 no. फैलवाइल रे बैठी है। हमार बर्थडे ना मनाया जात, ठीक है? कुकुर के बर्थडे मनाया जाता है। तो का तब, हाँ, टंगरी पसार ले, हऊ वाला फैला दे रच के। ना फैलाओ। अरे ना, अब हम मार देब हम। का है बहिनी? का बा बहिनी? तोरे यहाँ बर्थडे मनावत है? हाँ, हाँ। अच्छा। माँ बेटवा मनावत हैं बर्थडे। तो और तैयारी होइ गई है कुल? हाँ, हाँ, बस बिछाते ही। तुम चतरा सतरा लगाई दे। अरे, हम बिछा लेते हैं, तू बैठे। दूसरे के बैठी का बताओ, कुछ काम उम करे, कोई बर्तन सर्तन मांज दे। नाहीं, और कुछ कह दी। नाहीं, कुछ काम नाहीं, तू बैठे। आवत हमार बेटवा आवत होई, घर है नेवता देवे सबके। अच्छा, बढ़िया करू बहिनी, जो ना बर्थडे मनावत यहाँ। हाँ, हमरे मुड़वा बैठ जा, का पे बैठत हो? ये कैसे बोलत हिन बहिनी, इनका तू जो ना कौन शऊर सिखाए, कल के भतारे खिया जाबू, तनी कायदे से बोला करा। इनका ए, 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 जरा शांत हो गए, ए, ज्यादा ना, ठीक है, हमरे घर में इनका हो। अब आई यहू लड़ाई करई। अरे बहन, इनका तनी नीक के सहूर सिखावा, पढ़ावा लिखावा, कल के भतारे खिया जही चारे डंडा पहिन राते निकल जाई। का बताई बहिनी, रातों दिन हम समझाई थे, लेकिन समझतीन तो हइये नहीं। महतारी के बात तो हवा लागत है। पहले सुना, पहले तू शांत रहा। अच्छा, हम कापी पीते पैसा मांगे, हम का ना देहनी, और हमार भैया मांगन कुकुर के बर्थडे मनाए खातिर, ओकर दे दिला से। का बहिनी? अच्छा बतावा, इनकर रोज पेन और कापी हेरान रहत है, और लिखतिन पढ़तिन ना, पन्ना गोलियाई लही, ऐसे ऐसे कई कैसे बहाई देही, ऐसे ऐसे कई कैसे बहाई देही। कहाँ गएन तोहरे वो बेटौनू जौन बोलाए ने, हमें कहन कि सौकेरे आओ, नहीं बर्थडे सड्डे मनाए उठे, पौबू ना खाए के, हम देखा पहिले ही पहुँच गए, उनसे कहे रहे कि हम पहिले पहुँचे। नहीं, हमहू कहे रहन कि हम जात है सबके नेवता देख, तब आई थे, आवत होही। केक ओक लेवे के बना, लइके आवत होई हमार बेटवा। का हो? बड़े दिन बाद फोन लगाए यार। हाँ, हाँ। और तबीयत पानी? हे, हे, रुका, रुका, रुका। का भैया? ई का लग जाता है? केक त है। अरे तोरे खियाँ लड़के बच्चे बटबे ना, केकर बर्थडे मनउबे? अरे लड़के रहे तबे बर्थडे होत है। और का? एकदम पगलेटा का यार, हमरे एक पिल्ला जानता छोट के। हाँ। ओका बड़े दुलार से जियाए, वहीं बर्थडे करता है आज। अच्छा, ओकर बर्थडे करता, हमें बोलउबे कि नाहीं? और पहले बर्थडे है, ठीक बा? अरे, बोलउबे कि नाहीं हमें? तोहार नेवता न रहे, हुआं मुँह उठा के ना पहुँच जाए, ठीक बा? अरे जा, बड़का बर्थडे मनावत है, जा। हाँ, हुआं आया ना, दिखाई ना पड़ा। हाँ, जा, ना आउब हम। और का बर्थडे मनावे, क्या हमारे पहले बर्थडे आए। हाँ, जा भैया, हमहू मनाउब तो होक न देब नेवता। चला, ठीक बा, आया ना? हाँ, जा। ठीक है, आए। बड़का बर्थडे मनावत है। हाँ। बहिनी, बहुत देर करता है। आवत हई बहिनी, एक सामान कुल लेवे में ना समय लागत है। हमरे बुढ़ऊ जो होता है, कहें जब बर्थडे मनाई लागे ना, तो बुलाई लू हमहू के। अरे बपाई रे। जाता है। फालतू माई है। हाँ। आई गे। बेटवा हमारा आई खाई। अरे पहले केक कटे, पहले बर्थडे मने ओकरे टीका उका लागे, ओकरे तब खाए पाबू, ठीक बा? पहले मुँह बनाए एकदम भाई, वाला भाई। ठीक बाटे। हाँ। माई, ये पैसे पकड़े। पैसे तना बचा रहा, ठीक बा? हाँ, ठीक बा। हाँ। दे दो भाई। ए लड़की, बोल जिन। भैया, आज के चाट ली का? हाँ, चाट नहीं का तो सूंघ लेत। रच, रच, रच चटाई दे। रुक जा। अरे अबे, जेकरे नाम से आई बाटे, जेका बदे आई बा, कट जाए, जेकरे बाद खाए बदे देबे करही। रुक जा, ए। जुठारू जिन पक्का। मैं जुठारू छठा, तू यहाँ आवा। हाँ, तू यहाँ आवा। तू यहाँ जा। ये भैया, गुलाबो बहुत नीक छापे हैं, एक उठाई का? हाँ। रुक जा, बोला ना, बड़ बड़ ना बोला, ठीक है? फालतू ना बात करा। ए, एक काम कर। हाँ। अरे राम हो, जेकर बर्थडे ओकर पता ही नहीं, कहाँ बा हमार डॉगी? भगवान के लगे। फालतू बोला जिन, जानता हम बहन भुला जाब, ठीक बा? अगर हमरे पेल्ला क उल्टा सीधे बोलू। हम लेके आवत है बेटवा। तू लेके आबू? हाँ। जा लेके आवा। जा तू लेके आवा ओका पकड़ के। भैया हो। रुक जा। रस्तों में चाटा है का? बोल जिन। ए, जीभी पानी चुआ जात बा। ला बेटवा, बेटवा, आइ गवा, आइ गवा, आइ गवा। ला दू। हाँ, डॉगी आइ गवा। हाँ। ई बतावा, एकर नहवावा कि नहीं? हाँ, एका काहे नहवावा कि कहाँ रहन नहवावा, भिया नहवाऊ। चला ठीक बा। अब केक काटी? हाँ, काटा, खियावा एका। केक काटत है और तू सब ना "हैप्पी बर्थडे मेरा पेल्ला" बोलत जाया। बोलत जाया हो। हाँ, हाँ। ठीक बा। हम ना बोलब। काटी? हाँ। काट के पहले हमें खिया। हम आए, हम आए। अरे, तोहका पहले खिया, अपने पहले पेल्ला खियाओ, ठीक बा? हे गजब, उहो करियो पहिने, हमरे पेल्लवा किने आई। अरे चुप रह, तू पेल्ला से ओकर हमार कंपेयर करती है का? और का, वैसे करिया हमार पेल्लो करी, तू पहिने हो। हे, तू करिया काजर लगाया। ठीक बा, बोला ना, ठीक बा, शुरू करी माई? हाँ, शुरू करी। करी ना, लेट है। माई, ये बड़वा, बड़वा का बा? गोबड़वा हम फुलाए पउती, सबके नेवता दइ दिहे, पहिले नाई होता, फुलाए होता, हम थोड़ी न फुलाए पउबे ओका। चला ठीक बा, तब ऐसे मना देते अगले साल ना। हम। रुक जा तू, हम काटा, हमरे पेल्ला के बर्थडे अगले साल खूब बढ़िया से मनाओ। काटा जल्दी से। हाँ। और चाट ले, छी, छी। द, द, द काट के। बोला जिन। काटी माई? हाँ, काटा, काटा, काटा। चला ठीक, काटे चलता ही। हाँ। काटे चलता ही, बोला जाए। का हो, तो के बुला रहा? अरे देखा, हमसे केहू से ना मतलब बा, हमसे केक से मतलब बा, केक खियाओ, हम जाए घरे फिर। तोका यार नहीं यार, मैं तोका ना आवे बना। हमें केक खाए से मतलब बा बस। बिना बुलाए आ गया है। हमें केक देबक, हम लग जाए भागी। रुका, अच्छा देते आ गया, तो रुका रहा। पड़ोसी कैसे ना करे चाहे, रान पड़ोसी से बनाए के हमेशा रखे चाहे। ठीक हो, ठीक हो, बैठे भाई, तोहूँ क मिले। हाँ। हाँ। अब जल्दी काटा, सबर ना आई। चला, हम देखा, हम जब केक काटब तो सब कहा जाए, "हैप्पी बर्थडे टू you मेरा पेल्ला।" पेल्ला। डॉगी, और कुकुर जिन बोलत जाए कि हमरे पेल्ला के। हाँ, चला, चला। ठीक बा? हाँ। चला। बैठ जा, बैठ जा, बैठ जा, पड़ जा। हाँ, बैठ जा। चला। सोना मोना है। Happy birthday to you, पेल्ला, कुकुरा। चुप। To you, चुप, चुप, चुप। पेल्ला। कुकुरा ना है, पेल्ला, डॉगी। मेरा प्यारा डॉगी। कुकुरा। हे। हाँ। दाँत जिन निकारा पांट तीन हाथे के। हे, रुक जा। अरे ससुर। कौने का ऐसन मनाई के तैं नेवता दई के आई एका है? नहीं बुलाए ही, अपने मन से आई भी। हउआ मतलब लबाता है। कुकुरा। अच्छा, तू बोला नहीं, रह दे। तू रह, हम बोला, तू नहीं बोला। हम बोला, हैप्पी बर्थडे पिल्लू। हाँ, हाँ, हाँ। हाँ। हैप्पी बर्थडे पिल्लू। हैप्पी बर्थडे पिल्लू। माई है। हाँ। अब बहन के भगा देब। ए भैया, हम जाते कहा था चप्पल निकाली रे। हाँ, तो जब, हमका रे कहा था जब कहत बाटे पिल्ला बोलत का कुकुरो देखा, कहत तू सब केनो बोलबा, हम बोलबा, ठीक बा? हाँ। हैप्पी बर्थडे मेरा प्यारा पिल्ला। हैप्पी बर्थडे मेरा कुकुर। प्यारा चुप रहो। पिल्ला। हाँ, हाँ। चुप रहा, मैं एक केक तोका ना देब। हाँ, भाई, भाई। हाँ, अब देखा होई बा, केक काटे के माई जानता हूँ। हाँ, ले आओ। अब अपने कुत्ता जानता हूँ, खिया देता ही। माई हाँ, लइका खाए। हाँ, और खावा। अरे, बहुत तेज तोहर कुकुरा खात है। अरे, खाए ना। कुकुरा ना कहा, हाँ, ना कही। पेल्ला का ना, जोकर डॉगी का, ठीक है? और दे, एकर नाम है रामू, रामू। और दे। रामू डॉगी। रामू का और के को होता है? बहुत तेज और दे, और दे। चाटे से देखा था, हाँ? हाँ, और दे बेटवा। कुकुरा बहुत तेज चाटे से, हाँ। ले, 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 खाई ले, खाई ले। भाई, अब जिंदा हमसे का ए, रुक जा, ए माई, ए महाकाली, रुकी रहा। हाँ, ए, ए, रुक जा, हमार कैसन, कैसन मनई ते बुलाए है? ई खा ले ना, रुक जा। एक माई ना, एक काम करेगा, छोड़ देना, जाए खेत में मन घूमे। हाँ, हाँ, ए, ए, नहीं गाड़ू है, उ खेतवा में जा लैट्रिन खाए, उ साथ हो तो खाना खाते के थरिया में। देखा, वो हमार पिल्ला है, ओकरे साथे हम खाना खाए तो का तकलीफ बा? हाँ, तब माई, ए, छोड़ दो, जाए दे, छोड़ दे। हाय दे। छोड़ दे, जाए वो, छोड़ दे। ए, रुक जा, ए, रुकी जा, रुक जा। अबे ना, ए, रुक जा, रुक जा, मिल, सबको मिले। माई को छोड़ा। रुक जा, खाई दे ना, खात बा ना, खाई भेज जे अब। अरे, का करूँ, पतरिया खाई ले अब। अरे, खात बा। जा पिल्ला। चाटा चोटिला। जा अब खेला, जा तो आगे खेला। जा, तोहार बर्थडे मन गई, जा। जा, अब तोहार अगले साल ना बर्थडे कर बहुत बड़ा है। चार कुकुर खेला, जा। देखा। जा मेला बहिन। तू तनी हाथ धोइ रहू तब केक छू ना है, हाँ। सबके दई दे। हम ना छुए, मार बेटवा खुदे दे। अब देखा, एक काम कर, माई जानता हूँ। माई, हाँ। एक काम करे ना, हाँ। अब सबके जानता हूँ, सोहर ओहर गवाई दे और हमरे पिल्ला के नाम पे गाना वाना गवाई दे। हाँ। ओकरे बाद ना फिर का होथे, आगे कार्यक्रम बढ़ाई, फिर केक वेक बांटी, फिर खाना पीना खाई ना, सब अपने अपने घरे जाए। भैया है दा। रुकी रहा, कुछ बात करता ही ना। दा। चुप रहो। हाँ माई, हाँ, ठीक। गाना वाना गवाई दे। गवा हो भैया। हे भैया, हाँ। हमें बड़ा लेट होता है, दे देते, हमारे लड़कियन जोहन जोहत हैं। अरे तो फिर यहाँ खाबू, गाना वाना ना होए। हम गाई, हम गाई। हाँ गाओ। चला गया चाँद कहाँ, चुप रहो। आसमां को। ये कौन गाना है? पेल्ला के हमरे बर्थडे आई, मरे वाला गाना गावत है तई। हाँ, उ मरे नहीं गया। गावा भाई, तू गावा कौनो गाना। हाँ। चिट्ठी ना कोई चुप रहा, बस, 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 रह दे। माई, तू गावा, तू पहले गावा। अंगना में रेडियो, दुआरवा पे बेडियो, छत पे मायकिया लगा दा राजा जी, हमरे पिलावा के बरही मना दा राजा जी। बरही ना, हमरे तेरही। पिलावा के चुप रहा, फालतू जिन बोला करा, फालतू बात है, ठीक है? ये जैसे तेरही होत रसगुल्ला बनौबू। हाँ, हाँ। हे, ये सभे बहुत खराब बोलत हत गए। हे भाई, हे, का हुआ है तोर कोड़ो के लगा? उमार पेलवा भी गना आई तरह बा। कुकुर है। माई यहीं तरह घूमत बा। अरे घूमे दे, जियावा बाटे ते कहाँ जाए हमें तो छोड़ के। सब जाए। ये लाओ केक लाओ, हम जाई। हाँ, द हटा तो अबे हमारे पास। दे दे भैया, इन्हन जाए, बहुत कबाहत करे हैं, जीव एकदम खोपड़ी खराब हो जाता है। हाँ। लगावा। भैया, दा, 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 दा। ला जा, जा निकला। जा तू भाग जा। हटा, हम आऊ हे, हम देई तो। ला भौजी, जा। दोना पतरी खरीदबन करी, कुल पैसे बचाए के धरे रही हैं। एक गाना ना गाइ पाया बेटो हमार। गानवा गा के नाच तो जा, जा। हाँ, गावा। परिवार इतने में ना होई। हाँ। गाना गावा। हम कहते गाना गाए दे, नाच दे, तब जा। और जौन केक बना सारा हम बांट दे, हमें गाना रखब। हम कहा खाए ले गुलाबो? गुलाबो खाए ले, पहले कुल खाए ले। हाँ, भैया, भैया आवत बाटे। खा, खा भाई, खा। हाँ, पहले खाए ले। निक बा भैया। पहले। ले, ले। हाँ, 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 मामी। ओहो। मोटका नहीं तो हथियो ना खाए ले हो। भुक्खड़। आ, यहीं तो मिले बत खाई ही नहीं। तो का हमार खाए ली? चुप रहा। दे दे का दूसर में दुई फूल बा। तो का सही, जब हम देब तो खा जाबत से अपने मन से ले ले खाता गया। नहीं भैया, हम अपने मन से खाम ना। देखा भैया, कब्बे से हम खड़ा ही देत आग लग भागी हम। तोरे से पता नहीं कौन रीति रिवाज अटे। हुआँ मनई के बर्थडे मनावत है, सबके जोना दई देथिन। तोरे के ई मार माछी हक देई, मूत देई, तब देबा। अरे का उल्टा बोलता हो, हम खाबो न करब। अब देखा, अगले साल बर्थडे मनाओ ना, केहू को ना बुलाओ। हमको बुलाए। अब सिर्फ अपने घर में मनाओ बस। हाँ बेटवा। ए भैया, जौन मनाया ना, अब की तो हम केक काटा। देखा, बढ़िया से गाना वाना गा दे जा, नाच ले जा, तब जा, जा। ठीक बा, ए माई गाना गाओ तू। गाना माँ गाओ तो गाओ। हाँ, गावा। गावा। आजु के दिनवा सुहावन, मनवा त पावन हो, बोलना। लिहला जनमवा तू हमरा आंगनवा, आजोर कैला हो कुकुरा लिहला। ए, चुप। पिल्ला कहाँ? पिल्ला, डॉगी, मेरा प्यारा डॉगी। हाँ, चल, चल, हाँ। चल, चल। चला, पिल्ला। अब तू गाओ बहिनी, हमरे ना आवत, इतना नहीं आवत। हम गाई? हाँ। कुकुरा लिहला जनमवा, कहिया जाइबा भगवान के लगे। हाँ। तू ना, तोहरे कौनो सहूर ना है, ठीक बा? तोहरे ना पढ़े के सहूर बा, ना लिखे के सहूर बा, ना गाना गावे के सहूर बा। हाँ। तोहरे कौनो सहूर ना है, एकर ठीक बा? पढ़ाई छोड़ाई दे बेटवा का। हाँ, एकर पढ़ाई छोड़ाई दे, एकर ना जानता हूँ। हाँ, बर्तन उर्तन मजवाई। नहीं, हाँ। एकर भेज दे आश्रम में, जहाँ लड़की उड़की ना रहते ना। ए, ए, एक और गाना गाओ। लवंग की लंबी डार यार मेरे अंगने में, लवंग की लंबी डार यार मेरे अंगने में। अरे रोज रोज कहते थे पेड़ ना लगाया करो, रोज रोज कहते थे पेड़ ना लगाया कर, दो चार पत्ता रोज गिरे मेरे अंगने में, लवंग की लंबी डार यार मेरे अंगने में। हे भैया, केकवा खियावत रहा एनर्जी। हे, रुक जा, रुक जा, रुका, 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 रुका। हे, एक काम करते, यहाँ आओ। कब्बे से तक केक मांगत है ना? हाँ, हाँ। आओ, आओ। हाँ। यहाँ आओ। आओ। हथवा में लेहे बाटा ये का? आओ, आओ। अरे यार, चाटत है कब्बे से। रुक जा, रुक जा, रुक जा, ले, ले, खा। खा। खा ले। और? हाँ? और दाऊ। छी, छी, हे ना, ही अब ना मिले। ससुर बिना नेवता का ये भाग जाना, मैं केहू हफ्ता मारब, ठीक बा? जा, आज बाद दिखाई जिन पर मेरे घरे, ठीक बा? अब न देबे? नहीं, अब न मिले, जा, भाग। ऐसे और नहीं। दे दे यार। काते जाबा यार तू? ठीक जात है ये। हाँ, जा। अगले साल जब मनाए फिर बुलाए लीजिए। तो का अब की ना बुलाए, अगले साल ना बुलाओ। तो अपने मन से आवत है, ठीक बा, बिना बुलाए। सूंघत रहा, आ गया फिर। जाबा चप्पल निकाली। नहीं जात है। सूंघत रही, आ जाइए, पता नहीं कौन के नाक पे, कुकुरे के नाक है। भैया, अब इतना बचब हमार खाते? भैया, ओनहु के दई दे, बेचारी गाय थक गई, मुँह लटकाए लेहे बाटई। लेबो? तो भार भाई नहीं हो, मड़ार तोहार पेट है, केहू काटे चाहे ना आटे। तू अपन केक धइल, हम सब जात हैं। का जात हूँ, खा जा। अरे बहिनी, लेहे जा। केक ना चाही अब। केकवा ना लेबू? ना। तो डांस हो के जाना है? आवा। चार चूल्ही का डांस हो कह दे। आवा, हे, हे मटकावा कह दे डांस हुआ। अरे, रिसिया के ना जा जात घर से, ठीक बा? का रिसिया के ना जा जात? हम जात ही अपने घरे, समझा कि ना? कब से इंतजार करवाता, देख न लेके। अरे रुको भौजी, कैसे गुस्सा तो पहले बात सुना। गुस्सा तो हूँ। जब दुआरे आई हो, मेरे पेल्लक बर्थडे I और खुशी के माहौल है, तो का अच्छे से नाचे के बा, गावे के बा, बजावे के बा, तब तोका ना पनीर मिले, केक मिले, कुल चीज मिले, ठीक बा? हाँ, हाँ। तोरन के बर्थडे और हे माई। हाँ, है खटिया पकड़ा। हटाओ, खटिया हटाओ, हे बेटू, उठा, केक उठा ले। हाँ, हटाओ खटिया। पकड़े रहा, केक गिरे ना पावे। भाई, तो जिन खाए, हम खा लेब जौन बा। अरे, तो का भुइयां से खा लेबू, नीचे गिर जाए तो? नहीं। तू तो राक्षस तबे को नीचे से चाट लेबू। आवा। फालतू जिन बोला, चकुई भोंक दे भाई। हे, चला, माई तू गाना गावा, ये नाची ही। हाँ। हाँ, नाचा। कैसे नाची देवरू, नाचे ना। तो ये तू गाना गाबू? गावत ही ने, चिल्ला के धई देत बाटा। गावा। राजा काली साड़ी लइहा, कमर में छिपी जाई, राजा काली साड़ी लइहा, कमर में छिपी जाई। नैहर में पहिनी त मैया मोरी बरे जाई, नैहर में पहिनी त मैया मोरी बरे जाई। साड़ी ससुरा में पहिरी ससुइया जरी जाई, साड़ी ससुरा में पहिरी ससुइया नचबू तोर ना, जरी सहूर ना ने। ए माई, एक बार तू नाचे, जा नाचे, उठे। हम वैसे गावत ही तो। अरे उठबू, नाचे। हाँ भाई, तू से ई ने नाचे। जरा जवन बा ना, मैं नाचे। स्कूल करवाई ले। मैं नाचे, नाचे, नाचे। नाचे। हम बताई, हम गाना गाई? हाँ, गावा। मेरे पल्ला का, मेरे पिल्ला का बर्थडे है, दिल दीवाना लगता है। मेरा पिल्ला का बर्थडे मनाने में मुझे बहुत अच्छा लगता है। तुम्हारा काजल मुझे बहुत ही गंदा लगता है। चुप रहा, चुप रहा, अब जिन करा, बस होई गया, बस करा, बस करा। अब ना नाची? बस करा, माई का गाना और गायत कौनो? चला, हाँ। गावत ही हो, तू नाचुआ। हाँ। अम्मा शादी कराई दा दरोगा से, अम्मा शादी कराई दा दरोगा से। अम्मा बड़ी बड़ी आँखी दरोगा के। बेटी काऊ काऊ देखू दरोगा के, बेटी अम्मा बड़ा बड़ा मोछा दरोगा के, अम्मा बड़ा बड़ा मोछ दरोगा के। अम्मा शादी करई दा दरोगा से। वाह, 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 वाह। बस कर, बस। अरे राम। बंद कर। हमरे पेल्ला के बर्थडे है कि दरोगा के बर्थडे है? पेल्ला के ऊपर गाना गावा, दरोगा से शादी कराई दे। ई का हुआ है? अम्मा बड़ा बड़ा बाटे दरोगा चुप रहा। के। दरोगा के ना है। पेल्ला के बर्थडे, पेल्ला के ऊपर गाना गावा, ना जिन गावा, ठीक बा? एक काम करना का, केक दे जाए लेके अपन। हाँ, जा। दे केक इनका। केक ते अपने मोहना में। हे बूढ़ा, ऐसे जिन लेकर आ। ठीक बता, भैया जाई। सहूर नान तब का बैठी हो केक लेके? यहीं लेके, बस तैयारी केक ना रखे, केक तैयार कर धरे रही। तनी मजाक दू, बड़ा परिवार बा। अबे मलच भाई, कुल माछी उछी भनकाए हैं। हला, हला, मोटका जा बस लेके। इतने भैया। और का करबो, 3 किलो लेबू, इतना ही बटबे की? संजोग खनो नो बा ना। अरे भाई, इतना बहुत बा, जा भाई। अरे पगलू खनवा। अब है शाम का आऊ खाना, पनीर, चाउमीन, फुल्की दोनों। देखा, कहेस के घरे ले जा, मरे जेठनिया के लड़कियां हन, कुल ही जुठार दिहे से। अरे भार भाइयों ने पहले खाए ले, तब घरे लेके जाऊ। खाए ले। हे, हे, करिया। जा भैया। हाँ, जा, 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 बहिनी, जा। जा, जा। भैया, हम जात ही घर में ना। हाँ, जा, तू लेके जा, जा। जा, हटा। माई, एक काम कर, जानता हूँ? हाँ। जौन केक बने, हाँ। कटवाए पूरा गाँव में पहुँचवा दू और खुशी के माहौल है, पेल्ला के बर्थडे रहा, अपने गाँव को बचा नहीं पावे, ठीक बा? ठीक बा बेटवा। हाँ, और शाम के ना, जाते सबको न्योता दे देब, खाए खातिर बुला लेब। खाए पाए बदे जिन बोलावा केहू के। अरे, पनीरियो नरियो लेके आओ, का होए उ? अकेले खाए जाए, भियान भे तक खाए जाए। चला, ठीक, जाते तुम गाँव में। हाँ। ठीक, जाते घूमे अपने पेल्ला के जानते ही, जाते दोस्तों के साथ पार्टी करब, ठीक बा? हाँ, जाई दोस्तन के अपने बुलाए ले, पेल्ला के बर्थडे आज पार्टी वार्टी खूब करी, होटले में ले जाए के।